एक्शन। का बताई, बड़ा भी रोग होइ गया है, समझ कहो। नहीं। का बा? तू ही आके बैठे बाटू? का करी, कहाँ जाई? अब बताओ, हम कामे बूते से आए, हमका एक लोटा पानी जरूरत है, आ तू आके ही मन मारे बैठी है, का जानी कौन विपद पड़ गया है तोरे ऊपर। विपद तो परी नहीं है, यहाँ मा देखा था भूख पियास सब हर उठा हेराई गया, इनके जौन अटे पानी दानक लागा है। भूख पियास हेराई गया? और का? अरे का भा भैया? का भा? अब बता दे तो भाई, तोहरो पियास हेराई जाए, भले पियासा रहे। अरे बताउबो, देखा, केहू के ऊपर बोझ रहत ना, सबको बताए से बोझ हल्का होइ जात है, और कुछ लइके मन में बैठा ना जात है। तो बैठक ना है ना, हमहू तू इनके बतावे का है, लेकिन सोचत है जब हमहू जानत है कि तोहरे लगे कतो से है ना है, हमरे लगे ना है, तो कहाँ से कैसे करबे, कहाँ से कैसे करई हम, हमार तो ई दिमाग खराब है। अरे तो ऐसा कौन बात है जो हमारे पास है ये ना है बा भैया? समस्या हल है। रुपया बा धरे हा 40-50 हजार रुपया। 40-50 हजार? हाँ। अरे भैया, केहू शादी बियाह हर ले है का तू? शादी बियाह हर ना ले, जेकर लेहे हा ओकर देबे कि ना देबे? मांगत है, कहता है, "हमका आज के आज, अबही के अबही चाहिए, हमका बिहान सबेरे हमार बिजली कनेक्शन हमार कट जाई, बिजली बिल।" केकर हम हारे ही पैसवा, और लेहे के कहे ही भैया? अच्छा, लेहे ना, ना अम्मा के पैसवा उनके, काकी के। काकी के? हाँ। तो मांगत ये है? और का, घरे आ रही, घरे ना रहे, लड़कियन से पूछी, खेते में गए रही, हेरे, हमका खेते में गई, हमका कहीं, हमार जान तो अब मैं जान बिजली बिल वाले आ रहे हैं, कहा, अभियान उनका कहीं कनेक्शन कट जाए अगर पैसा न देंगे, तो हमका कहा दिया, हमका बिजली बिल जमा करे का है, चाहे जहाँ से 30 हजार दे या 50 हजार मांगत हैं, कहा दिया, हमका 10-20 हजार और लगा के हमका 50 हजार रुपया दे, ना हमारा कनेक्शन कट जाए, हम बिजली बिल जमा करब। ई बतावा, मान ले हमहू केहू के ले ही, हाँ। तो हमरा तो केहू के लेहे बा, ऊ हमारे का मिले, पहले ई बतावा। कौने पैसा तू बात कर, तू के कर देहे हा? तोहार बाप लइया है, तोहरे भाई के बियाहे मा। ओका कब दे दिहे, दइहे, एक ही बतावा, वो दे हमको उठा के दे दे, पाकी का जानत हो तो। अच्छा, मतलब अब तोका कुछ ना मिलत, उहे जौन टाइम आ, जौन भाई बाप ले, अब वही उतारू है। अरे तो हमरे लगे अब ना आया है, हमारे कर्जा केहू लेहे बा, तो हमका जरूरत है, केहू के लेहे, एमो तो हमका दे गया, तो हम अरे, दे। ओका तो ओऊ जानता, हमरे पापो जानता, अम्मियो जानती हैं, भाइयो अरे जानता, सबे जानता, देख हइये है, लेकिन उन्हों समइया देखत तो हा, कौने हालात पे हा, कौने पोजीशन पे हा। अरे समय बनाई दे, खुदे दे देंगे। अम्मा हमरे खुदे कहत रही, हमका बिटिया के धन ले इनके ना आए ना। वो जानता है, वो कब्बो ना ले यहाँ, तो ओका खुद पता है ना लेती। हम कहा तनी ना लेती, ना लेती, लेकिन देइहे वो। देखा, बियाहे में दी नहीं, तो तुहूँ अपने बाप से कहा, एका फोन करके जानत हुआ तो, हमहू के दे यार, जरूरत है कि भाई, हमहू मौके पे ले, अगर ओकर ढेर आप हमका फिर मिले, तो 20 हजार हमारे है, ओका दे दें, और 10, 5 हजार, 20 हजार और दे दे हमका मिलाई के, अब शादी बियाह करे या बिटिया के बियाह करे ना, या कि जो ना चुक गई है। अरे, तो इतना ना पाए रही। अरे, थोड़ के ना पाए रहे ने, ओका हमका गवही खियावा, खियावा कहत रहे, इतना लालची यहाँ के गवही ना खियान कि हम कहे कम से कम वहीं पाई जाब, सूल हो जाब। एक बात बता देत ही, हुआँ पैसा अबहीं उम्मीद जिन करा लेके, हम अपने महतारी के परेशान न करबे, देइहें तो हइगे होई। आज ना, 4 दिन बाद देइहें, ओकरे बारे तू परेशान जिन हो, ओकर देवा हमार जिम्मेदारी है। हमरे मौका आज आया है, मौका आज आया है, तो हमरे मौका पे न देइहें, देइहें का, पहले बतावा। तो तोहरे ना हुआ, धाई लाओ, बाबू के लगे फोन लगाओ, बतलाओ। फोन लगावा, तू तोहरे सामने। हमरे सामने ना आए। तो फोन लगावा, उनसे बतलाओ, हमका, मान ला, तू संझे होई कि हम कामे बूते लौटे, बिहान सबेरा ही जाब। हमका कल के कल पैसा चाही बस, चाहे जहाँ सुनाऊ कह दे, हेर हार के दे कहूँ से, लाई दई के। दो दो ठे बेटवा साँड़ से टहरत हाँ, तो का वो 10-20 हजार से गा हो सबे? चला ठीक है, हम कहा था, अगर हमरे बाबू को हो सके, खुदे वो दे देंगे। देखा, हम सीधी बात जानी थी, हम ये इतना जानत रहे कि तू देहे हाथ मांगबे ना, जब उनके होए तो खुदे दे देंगे, वो खुदे बिटिया के न खाई। हम मांगित ना, हम मांगित ना, लेकिन 10-10 साल होई के बियाह भय भा, सांस ना लेता हाँ, तब एके मतलब ना बाटा कि हम दे दे, तब ओका भुलाई जाए। उनहु तो फर्ज बनत है। भुलात ना है, केहू भुलात ना है। तू उनका कह दे कि उधार दे, हम उधार मांगते हैं, ठीक है? तो बात उनका पटवे लागत, हम 20 हजार काट के दे दे, बात खत्म है। चला ठीक है, हम बाबू से बतला लेते हैं। उनसे बतला के पैसा लावा, तब भाई हम देब उनका, ना तो हमें लगे कहूँ पैसा बा ना है, और ना तो कहूँ चाउर धरे के बेच बाच के भाई उनका हम दे देब 10, 20, 50 हजार। जौन हइयो है, ओकर रेटे ना है ना कहूँ। रेटे ना है बा। माटी के भाव जाए। वो देखा, बाप है, लड़कियां तुहू वहू उनके कहबू तो दइहें काहे ना, जौन होए दइहें तो खेती बाड़ी करते हैं, किसानी दुनिया में करे हैं, गोभी, आलू, टमाटर बेचत हैं, बाजार करता हैं, कहाँ जाती है सब? ओका सब देखात है, लेकिन मनई घर में कितनी खर्चा रहत है, ओका ना देखात है। अब हमरे तोहरे कमात तो है, जौन कमात है, को उबरत है, सब ही खाइन पिए में होई जात है। तोहरे जनात है, तो ऐसे उनहु के जान, अरे, तो केहू जनात ना हम अकेल कमवइये, वो तीन कमवइये, दुई बेटवा बाप के लगे तीन जने कमाता। हम कहत है का, दिने भर में अगर वो 500 बचावत है, तो महीने 15,000 बचत यह है। चला ठीक है, हम बाबू से बतला लेब, हमरे बाबू चाहे जहाँ से जैसे मर्जी कह दे, भाई मांगा तहाँ दे। हाँ, बाबू, कह दे, हम तोहार बिटिया ही, हम समझब, लेकिन ना अगला समझता है, कौनो बात ना है ना। वही चीज उनसे कह दे, दे बस। ठीक है। अब उनसे ये जिन चाहे करू बाबू, चाहे जहाँ से करा, लेकिन तू दे बस। ठीक है भाई, तू कहवावा तहत कहा भाई, और हमार बाप तो हइये हैं। चला गिलास पानी दे पी, ओकरे बाद फोन लगाओ उनके लगे। आवा। चुप। अरे देखी, सब तो बैठे रहे, इतनी देरी लेक्चर दी नहीं।